हमारे भौजी के लेके बुढ़ौना फरार होइ गया। का कहे? का कहे बिटिया? का बुढ़वा? वो रमेश कॉमेडियन जी बुढ़ौनो रहेन। ए रे सारे, उ तो पक्का छिनरा, पक्का। जने के भेजे है बैग लियावे, अबा तक बैग लेके आए नहीं। गाड़ी वहाँ छूट जाए, लेट हो जाए, समय से चली गाड़ी पकड़ी, तो नहु के निकासन नहीं हो। कस रे? ए, इहे के पता नहीं। का है हो? अरे बेगिया लियावे, और का है? अरे यार, बेगिया लिए के कहाँ जाबा? अरे कहाँ जाब? हुरबू का? हुरबई का? मतलब बाहर जवैया है? अरे तो जाब न तो हुरबू का, बतावत ना। अरे करेजा ना जा, नहीं हमार कैसे नींद लागी, दाना पानी सब हराम हो जाए। अरे काहे के टेंशन रखत तू? 5 महीना के बाद पुनः वापस आवे वाला है, जाई दुई पैसा कमाई ले, हाँ? ना जा, 5 महीना में तो हम झुराई के रहते हो जाबे। तो हम तो कहते घरवई गौना कमाई। अरे और बनी ठनी रहबू, रहटा हो जाबू। दे, लाज शरम नहीं आवत बा, रहटा हो जाई। अइया बताई देत है, कटौआ बले, कटौआ बले महना मारू। का कहत ह, का हम छिनरी देखात ह के? अरे, तो मरते दुख जाए पर तो छिनरी होइन जाथिन। यहाँ में कौन भरोसा बा? यहाँ बले, वहाँ बले मुँह मारे लागत थी। ऐसन कौनो बात नहीं बा। हाँ। का तहके हम ऐसन देखात हई? अरे, तबा तो ठीक है हमरे सामने, ना रहत तब पता चले ना। ऐसन तू भाग के ना जा, हम तो कहत हई तू घरवई रह। नाहीं करेजा, जाई दे, इतना मुँह माना कर, जानू, जाई, दुई पैसा कमाई ले, तबई ना मजा आए। जा, होइ गया, तब ठीक रहा। हाँ, तो बढ़िया से रहू, ना? गलत है, बढ़िया से रहू, जानू। अरे, इधर सुना, हम अतना छिनरी नहीं कि कहाँ उड़ जाबे। अरे, तो कौन भरोसा? समझाई बुझाई जाते ही मारा न, बदनामी होत न रानी, एस मारा बतावत है, जात है तब ना। होइ गया, जाई आवा। इनके हम एकदम से देखात है, हमके नहीं फिकिरी बात है कि हाँ, इज्जत का चीज होत है। बाहर गइल मोरे सैया हो, नीक लागै ना घरवा। बाहर गइल मोरे सैया हो, नीक लागै ना घरवा, घरवा दुअरवा। हेलो भौजी, हे गए रहन चोरावन उनके, उनके बड़कई कमी। हाँ, का करी, हम सेमी खाई मना भैया कहे कि चोराए अब खाऊ, बनाऊ। चुप रहा बिट्टू, भैया खातिर ले आई हऊ, भैया गएन बाहर। का भैया बाहर गए? तबे ना हम दुखी में हई। तबे तो हम पेरुआस हुआ बा। का कहती हऊ? कहत हई? हाँ, बिट्टी। भैया कब गएन हैं? कहत है बिटिया, सुबेरवई गएन हैं, जानत हऊ नच्चे घर दुआर अच्छा नाही लागत बात है। हत्या लतखोर हो, बतास नाही, न तो हम बिदाई न झटकी 100-200। का कहती हऊ? इहाँ हम दुखे के मारा रोवत है कि काहे चला गए, आ तू हके बिदाई के लगी बात है। हाँ, तो मांगे तो ना हमार भाई रहा, तो हाँ का तू तो मुँह पेरुआस कइके बैठा बैठा। तू इतना जरा सन काहे नमक छिड़कत हऊ? अरे भौजी, मजाक करती तो भैया सही बता गए। सही बेटा, आज वही सुबेरे वही गए हैं, बेग उग टांगे न तो ना मनावत रहन के ना जा घरवई गौना कमाई ले ना, तो काहे तू मनावत रहो, ऐसे भी तू चाहत रहो चला जाए भैया हमार। काहे खातिर चाहब? का ननद तू ऐसन बोलत हो? हम काहे खातिर तक, हमके का तकलीफ रही का हम मनावत रह तू चला जा? अरे तो टहरे के नहीं मिलत रहा, यहाँ कहती, वहाँ कहती। केहू से नैन मटक्का नहीं लड़ाई पावत रहो, तू चाहत रहो। का कही हो, देखा उनके जाए पर सब कहत हन हमके, जाना हम कुछ कहन है कि तू चला जा, तू गलत बोलत हो ननद, देखा। कुछ ना, अच्छा आला है, जा बनवा खाना। हाँ, आ कहो तू चोरी कइके ले आई हो, हाँ? आ हमहू जाई कह दी कि फलनिया का चोरी करी ना हमारे नंदिया तक। हमार सखी रही, समझो, हम ओका अम्मी नहीं जानते, बस उ जानत ही। बहुत अपने भाई खातिर जानत, तोहर खातिर नहीं। हाँ, तबे भैया चेहरा के दादा हम खाई। खाई के मोटाया और का कुटुली हो। का? दा। अब बनाई हूँ नगद से। हो गया, हम बनाई के चाट लेबे। ए नंदिया का कराही दे दे, चाट दे। सरपंच बाबा मस्के। का रे रेशमवा नतिनिया, ई का कहत है मस्के? अरे बाबा नमस्ते। हाँ, हाँ, अच्छा जियत रहा रेशमा बिटिया, अब कहाँ चलू? कहत है, कहत है हमरा भैया के दई काहे नाहीं देता? अरे बिटिया का दई देई? अरे वह कॉलोनिया और का? अच्छा कॉलोनिया का बताई कॉलोनिया? तो भैया एक तो हमेशा सर बाहर ही रहत हऊ, ई खाली फोटो वोटो खींच नहीं पाई। अब तो आई रहा एक महीना के। हाँ, कब हमरे आँखी तर पर बैराई भो ना तो हम दई देत कॉलोनी। तो हमारे भैया के नहीं ले सकते, हमारे भौजी फोटो नहीं ले सकता? अच्छा चल नतिनिया, चिंता न कर, हमें आउब तोरे हियाँ तो तोरे भौजी के लाई लेबै। ई का कहत है? बड़ा हमार भौजी के लाई ली, एकदम छिनरई देखात है। अरे रे समूह नतिनिया, बताओ गलत समझत है, फोटो ले लेब तब इन्हें कॉलोनी देबै। हाँ, तो ऐसे ना कहत बनतई ना, तू हमार भैया के ना दह कॉलोनी, हमार भैया तो भाई ओकर फोटो ल, हमार भौजी के ना लहे। दम निक के छिनरई है तो का बताई तो है। पता लड़की हमके गलत समझ लेथिन। हंसी हंस के सनम तुमसे प्यार करते हैं, जाने जमाने बुरी लगती है। का कॉमेडियन दादा? अरे का भया और पतैया बता, कस हाल बा? हाल ठीक है बा दादा। और चोला पानी मस्त बा? हाँ, तो है यही बात है। चला ठीक। तू मजे में आया? ऐसे जीव चलत बा। चला हो गया, चला इन चाहे। कहा थी दादा, तहार हम अपने घरे खोल के देखी तो बहुत नगल लाग। का देखत रही दुलैया हमार खोल के? अरे, और कौनो बात ना समझा, कॉमेडी जौन बनवा था। अच्छा, अच्छा, हम का दूसर कुछ कहते खोल के देखी तो। का दादा, तू छिनरा था काहे के? दूसर कुछ का देखा? अरे पतोहिया, ई पहले बताओ, तोहरा से न छिनराई जाता, कैसे जा छिनराई दादा हो, ई उम्र में के नच के उधर ही रहा, छुआ ना, उधर ही रहा। ई कहत है? हाँ, बताओ। कैसे यहाँ बैठा है? अरे, कैसे बैठा है भैया? अब जानत है, बूढ़ बुढ़ापा अपने आगे बुझबुझात रही थे, जौन नहीं बनत है, और का करी थे? हाँ, तो है यही बात है। अरे दुलैया। हाँ, बताओ दादा। ए, आजकल बड़ा लल्लन टाप लागत है रे। का दादा कहत है? अरे, मतलब, का तो बड़ी सुंदर लागत है। हाँ, तो सुंदर रहत ना दादा। हमार आदमी जौन के बाहर हमेशा रहत हैं, क्रीम पाउडर, स्नो पाउडर, सब कुछ लियावत हैं। लमकौ लियावत है। का कहत है? मतलब, लाली लियावत है, हाँ, लंबा, हाँ। लंबा रहत नाहीं रे। का दादा, नच के इज्जत से बात करा कर। अरे, दुलैया, तो अरे, काहे इतना बिगड़ी जाते? हाँ, तो का ना बिगड़ी दादा, ताकि ई सब ना पूछे चाहे। कहत है, हाँ। हमार आदमी ना हमेशा बाहर रहत हैं, तो सब कुछ अरे, करिए पतोहिया, बड़ा टाप झुमका पहिरे है रे पतोहिया। का कहत है दादा? एके छुई ला, हाँ? अरे पतोहिया, छुए के तोरे मन करत बा। अरे, ई लगत है दादा छिनरई है न का? का रमेश दादा, तू तो एकदम से छिनरा बंद कर देता तो अच्छा ही रहता। अरे छिनरात नाहीं है रे, तो झुमकवा देखा था, हाँ। बड़ा सुंदर बा। हाँ, तो सुंदर ना रहे दादा, 2 साल से बाहर हैं, तो लिए ही ना झुमका। हाँ? अरे ठीक बा दुलैया, दाम खाए पिए बनी टनी रहा। अच्छा, करे दुलैया, हाँ। तहूँ कॉलोनी वोलोनी पाए है? कहाँ दादा, हमके के पूछे? अरे तो हमार दई दे एक जुरा तो लवाई देई। का दादा छिनरा ना, का दे देई? अरे मतलब कागज वागज दई दे तो हम सरपंच के लगे लइ जाए दई देई। अच्छा, अच्छा, ई बात है तो हम काल्हे लिया के दई देबै, हाँ? हाँ, तो लइ जाए, दइ देबे, तबे ना, उहे तो ही उल्टा ही समझत थे। ऐसे जान, अनेरे पंजरे सब पाई गए हैं, हमके भर नहीं देहे हैं। नहीं पाए ना? नहीं देहे हैं। अब हमार आदमी बाहर हैं, तो के जाए उनके लगे? अच्छा। हाँ। वो मत जा, बाहर बा। हाँ, हाँ। हमार तो चलई बाजार बनाए। का कहा था दादा? अरे पगला, यौ का? हम कहो, हमार उम्र देखत है? तोहरे संगे हम तोसे कमजोर दिखात है। तोहरे संगे हम सटरियाब? अरे बुढ़वा ना समझ, हमार डढ़िया ही बड़वा सरवा पक गया जल्दी से। दूसर खोज ला। अरे तो हमार आदमी जितना गए ना उतना समझाएन है कि यहाँ वहाँ मुँह ना मारे। अरे वो ससुर का पता नहीं कहाँ कहाँ मुँह मारत नहीं, तो वो नहीं चक्कर में बैठी रहे। हाँ, तो हम तो नहीं देखत है उनके ना, लेकिन हम उनके निगाह में गलत ना आ रहे। ओए, ये तब तू का झुरा रहता हो, जानू? हाँ, तो तहार काहे फाटता? जा, राह देख। जा, तो कब और का? आजकल, पतोहिया? हाँ? आता? हाँ। एक चुम्मा ये देते। हट जाता। जाओ, हम कब ना चलो जाबा। ऐसे भर के बूढ़े इनकी माँ दे दे। दांत भाड़ चुकी, टूटी गवा बस सारे। अरे, हमके तो लागत है बुढ़ौना सही बात कहत रहा, जितना बात कहा कुल सही देखात बा। झुमका हमरे वो लेत हैं, ओसे 20 बुढ़ौना ले, बुढ़ौना के पास जायदाद बा, पैसा बाटै, आ जहाँ कहब वहाँ नचाऊ बुढ़वा के। बात एकर माने परे, ऐसे बुढ़ौना से काम चलाई तब से। चली तो बताई, मिली ओसे। कहो, ए दादा, ए दादा। हाँ। रिसियाई गया का? अरे दुलहिन, रिसियाई क्यों? जेकरे झूरा परब तो झूरा परई रहे तरवा, कहाँ से पैदा होया? नहीं दादा, ऐसे कौनो बात नहीं बात है, हम मजाक करत रहन, जौन तू कहबे जौन करब। हाँ। हाँ, वो वाला। बढ़िया। एक शर्त बा दादा। हाँ। जौन हम पहिरब खाब, खवौबा। ए, वह सारे से ज्यादा हम करब। हाँ। कॉमेडियन रमेश हई हम। हाँ, तो ई है तो सोच। हाँ। कॉमेडियन रमेश है तो बढ़िया से हम पहिनाई खवाई दे, और तहार बात मान, ठीक? अरे, लेकिन एक बात बा, हमारे आदमी से पता न चले। अरे, आदमी का तेल ले, हम तू चली फरार हो जाए। चल, चल। और सबसे नंबर दुल्हवा के बम्बई पठाई के, मजा मारी हमहू बुढ़ौना के फसाई के, मजा मारी हमहू। चल रे बाकी ही रहा, चला। हाँ भाई, तू मोबाइल दे देती है, किताब क्या? अरे रे रे। चली पहले हम सरपंच जी के बताई कि का करत हैं मार। चल, चल, चल। कहत ही बड़ा मीठ लगा था, चला, चला करेगा। ए सरपंच बाबा, ए सरपंच बाबा। का रे पतोहिया? अच्छा, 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 बिटी बा है? नहीं तो हमार भौजी ना के खाती। हम खाते रे, भौजी नहीं आ जाए तो हम खुशी में उठी गए। हमारा भौजी के नहीं, बुढ़ौना फरार हो गवा। का कहे? का कहे बिटी बा? का बुढ़वा? वो रमेश कॉमेडियन जी बुढ़ौनो रहे हैं। ए रे सारे, उ तो पक्का छिनरा, पक्का। हमरे भौजी के लेके फरार हो गया, कुछ करा सरपंच जी। अरे का करी? अच्छा, उन्हें हार कहाँ? अब आ जाते हैं रस्तवा में। एक काम कर, जो तक दौड़ते ही उनका पकड़ के कहीं उतर गया तो बताई। दिया, दिया, जो, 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 जो। जाए तब? हाँ, हाँ, जो, जो। बताओ, ऐसा बुढ़वा के संगे फरार भइबे कि जो महाछिनरा बात है। आओ, आओ, अब तो हमार रानी बनी हो, पतो न करो, मलकिनिया करो। हाँ, हाँ। चल, अरे, चल। हाँ, हाँ, चला। कहा थई? हाँ। तू जानत ना है, हम बच्चे जाउन अरे, अरे, फरार राजा। हाँ, हाँ, खूब फरार होती हो तू। हाँ। देखा, एकदम छिनरिन रहू। कानून देखा नहीं, कौनो बात नहीं, बात है। तो हम का कह रहे, मेरे बाबा, तू तो और तो महा छिनरानी करी गया। अरे, का करी? जेवन पानी की बनवा है यार? हाँ, तो तोहार पतोह ना है, का हमरे पतोह देखानी है? हमरे कहाँ पतोह है? तब तो हम गड़बड़ान जात है। भले दाई छोड़ के पता नहीं कहाँ चली गई, तू रणुए रहता तब दाऊ ना आई होता है जिंदगी में। रणुए है, अब चला जब हाँ, तो चला ना, कब तक चला नहीं चाहिए घरवा। अरे, काहे चला जा? चला पहले सरपंच के लगे। हाँ, अब देख लो। उनके फैसला हो जाए तब तू बोला चला जा, अपने भौजाई घर रखबो न करब हम। का तई ते कहिए बुढ़वे के लगे रहा, है ना? हाँ? कहाँ जाई सरपंच के लगे, हाँ? अरे चला हो गया, कुछ नहीं, बस एक ये शान कह दे कि हमरे भाई संगे ना रही, बस। चल, चल। ए। Sorry ass DJ. नहीं किया हुआ, हुआ, अरे। बैठे। अरे, अरे, राम, राम। अखिया फोड़ दे ज्यादा का सरपंच जी के? सरपंच जी, काहे के तू परेशान हवा कइ देते? देखा सारी के, हमारी आँखें फोड़ दे, आँखी का चश्मा सा खोखा कर दिए से। ई के सारी के लागत है ना, ई भले मारे, बुढ़वा मारे, भले मारे। नानू, हम बचन। बता ना, तेरी आँख लगा रो, वही लगा। बता, आहा मार के देना तेरी, एक ही रिश्ता लागत है, इसे खई, खई के मारी। ए बुढ़ऊ, अब सरपंच गाँव के पास इतने में समझ ले। आ, काहे खातिर बोलाया है सरपंच जी? पापा, ये बताओ, तोरे रच्चो लाज शर्म लगा है, हाँ? इतना 80 साल के बुढ़ाई गया है, और तै बता, पतोह के संग परा, अच्छा, परा ये है? पहले बताओ सरपंच जी, वहाँ तू बढ़िया मेहरारू पाई जब छोड़ देबा का? हाँ? बुढ़ाई में हमार लात बात तार उचरत बा? हाँ? अच्छा, ऐसा तो बात का तोरे नहीं, नहीं है हम, हाँ? जैसे तै छिनरा है। भाई तू भाई छिनरा है? ई आवाज ले चक्कर में चार चार ठे बगल में बुलावत रहत है, मेहरात रहत है हमेशा। वो तो मेहराबे बस करते, तू तो नहीं पराता है। हाँ, हाँ, एक सारे पिला के करकन दर्द घूम देई। अरे तहा है ना, इतना और लामे आबी रही। ये माई बाड़ी दूर की रही ना, चली आई इधर। कपार खाए मेरे भाई अब का। कहीं ना बोल कुछ। अब हमार मेहरारू है, बता दे। हाँ, सरपंच, बताओ जैसे। का हम बताई, सही कहत बात है। कुछ ना सरपंच जी, हम जेके चाहब, जेकरे पर रहब। अब पहले ही बताओ सरपंच जी, 2-2 साल के हमार आदमी बाहर हैं। आज तक महीना काहे हम नहीं पेट भरा का तुम्हार? हाँ, तो कहाँ पेट भरा है? कहे ना कि 2 साल उहाँ है, तो 1 साल यहाँ रहा, 1 महीना रहे, चला गए हैं। हमार झूरा पड़े, तो हम बुढ़वा के लेके रहे। हमें भैया एक बात बताई दे। हाँ। अरे, तोर बताओ, मतलब, भतार हुआँ जोहत हो कि हमार मेहरारू घरे में बनवत खात अच्छे से होए। बताओ दे, ए बुढ़वा के संगे फरार होत है, तो हमर से तू का सोचे? का है सरपंच जी, औकात में बात करा, बताइ देत है, हाँ। औकात में तो तू ससुर बात करा, गलती से वो आपन करे और सीना जोरी करता, तो वो दूर हमरे लगवा के ना, गाड़ी से मुड़े तक बजवाई के बाजा। ए सरपंच जी, पंचायत करे बैठा, फैसला करा है ना। बढ़िया करा, बताओ। चुप रहो, चुप रहो, राजी है। ले, वाह, सरपंच जी, तो अरे अम्मा, अम्मा, देखा था ना? ए सरपंच जी, देखा था ना? ये दिन तो हाय सही। देखा, ए सरपंच जी। ए सरपंच जी, तू फैसला कर, तू लड़ाई करबा, हम एक दुई लगाई के तहाँ ठेलवाई देबै। हाँ, तो तू तो हाँ। हम ओकरा के चिखाई देते हैं। ए, सरपंच, हो जबान बंद करे, रख जबरिया ना, मुंह निकाल के खींच ले, हाँ, जाने। तो हो जबान संभाल के बोला, हमारे जमीन में ससुर खड़ा है, नहीं दरिंग करवा दे। तू बोलाया सरपंच, तेरी कराई के, अच्छा, जाने। दोनों पार्टी लड़ाई ना करा, हम इनके चाहत है, तो तू सरपंच है। अरे पतोहिया, बताओ, इकरे सारे के कौमे का देख के आए, बताओ, हम एक सरपंच, मारा मार के मार सर के गहना गिरो बनवाए दे। 5 साल खातिर बना है, ओकरे बाद हम ही हम देखाब, जान ला होश में रहा, सरपंच जी। अरे, तार हथवा ने ऐसे तोड़ दी, जाना, जाना, सरपंच जी। चल, मार मत ले रहा, मार ले, जाना, चल देख, चल, चल। चल ले। देखा था ना? बताओ रे, मिसवा सार कुल झटक ले गया। बता, अब आगे हम ही कूद गया होते तो बहुत बढ़िया रहा। का बात है? हमारे है। है ना? जा तू, का देख रही हो, पिलाई पिलाई के। चलो। चल, चल, जाने। देखा तो सारे के भी नटान नहीं मनत बा। सार लेके दुल्हे भगान बाटे। भैया, अरे हमार वीडियो अच्छी लागा करे तो एक लाइक कर दिया जी, नया रहा करे ना सब्सक्राइब कर देवा करे। ई हंसई हंसावे खातिर बनाई देत है वीडियो मनोरंजन के लिए। कतौ गलती रहा के क्षमा करे जी, नया रहा सब्सक्राइब कर दे, शेयर कर दे जावा कर। जय हिंद, जय भारत।